नहीं हो रात प्रभु, बस जपती रहती हूँ तेरा नाम प्रभु, सुबह सवेरे लेकर तेरा नाम प्रभु, करती हूँ मैं दिन की नई शुरुआत प्रभु। भैया, बाबू, बहिनी लोगे, सबही का राधे राधे, राम राम, हरे कृष्णा, हरे श्याम। अरे बहिनी लोगे, अब का बताई तोहरे सबन का, सुबियर होई गवा, झाड़ू बहाड़ू कई दिहउँ, गोरू का, चउवन का, गाय भैंस का, सबही का पानी दाना खवाए पियाए दिहउँ एक चाव। लेकिन का बताई बहिनी, अबहिन हमरे घर के मेहररुए केहू सुए के नाय उठा है, कहे के नाय चाही बहिनी लोगे। पहिले सबसे पहिले उठत रहे हैं, अबहिन सबसे पहिले उठी थी, लेकिन केहू कउनो फिकर नाय रहत है घरे दुआरे के। अउ उहे कहा बाय ना, जे करत है वही के उल्ट के पंचर भरा जात है। चली जाई देखी हमार बूढ़ा उठी कि नाय उठी है बहिन। देखी हमार देवरनिया उठिस कि नाय उठिस। चली नहाए धोए ली बहिनी, तनी चाय पानी कइ ली। अबहिन निरावे जाए का है धान, मार खर लाग है धाने में बहिनी। सब निराए पराए के धरे का है, घास भूसा ओमन का निकारे का है, नाय धाने न एक्का होए। और भगवान दयू महाराज यस करे हैं कि जस चाही नाय बहिनी है जान लिया। जहाँ नाय तहाँ बहिया आवत बा, जहाँ नाय तहाँ बूंद नाय पड़त है। बहिनी लोगे का बताई, धान तो कउनो खान बैठाए लिहउँ, आय, अब तीन चार पानी सींच दिहउँ, केतना तेल केतना लइके आवे, कैसे सींचे कैसे पाते, एको समझ में नाय आवत है। धान झुराई जात है, मुरझाई जात है, ऊपर से खर अलग से जाम गया है, इतना ज्यादा खर खताउर, वहू के निकारे का है। अब अकेले काव काव करी, हमरे दुइ जनी दौरान है, उनके सबन का कउनो चीज अवगत पे नाई करत बहिनी लोगे। एक जने हमरे मनसेधू राम हैं, उनका तो कुछ सुनाइन देखाइन नाई पड़त, जनाइन नाई पड़त है। काव करी अकेले, कहाँ कहाँ चली जाई हम, एको समझ में नाय आवत है। तो कही थे उनसे कि जा ना करो, जब धान के जब रोपाई आवत है, जब सीजन सीजन के फसल के रोपाई आवत, तब तब घरे रुक जाओ करो, 2 महीना 4 महीना, एकरी बाद 6 महीना कमाओ, जहाँ मन कहे तहाँ घूमो टहरो, वैसे का मतलब है। लेकिन कम से कम जब अनाज के ऊ आवत है, काम आवत है खेते बारी के, तब तो रुक जा करे एक आध 2 महीना। तबो नाई रुकतिन बहिनी लोगे, अब अकेले हम कौने मारी करी? और कुछ कहै लागा तो कहिए बस तोहरे सबन का मेहररुआ परपंच, हमका नाई सुने का है। एक मनई काव काव करे बहिनी लोगे, अब तोहरन सबन बताओ आखिर काव करी, घरे करी कि बहिरे करी, काव करी, एक हमरे समझ में नाय आवत है। चली जाई देखी अपने मझिलकी दौरनिया के जगाई, देखी काव करत है, का विचार है खेते बारी जाए का। जवन एक जने हैं, उनका त का जनी कवन मथरन परन होई गवा है। मनई के मनसेधू सावन में घरे आवत हिन, त हमार मनसेधू सावन में बहिरे जात है बहिनी, का बताई, का कही, एको कुछ समझ में ना आवत है, का माजरा है। पिया जी न जाहियो नए पुरबवा, आई हो रामा जाहियो नए पुरबवा, जहाँ बंगलिनिया बसे हो राम। पिया जी न जाहियो नए पुरबवा, आई हो रामा जाहियो नए पुरबवा, जहाँ बंगलिनिया बसे हो राम। ई लोगे एक बात आप सबही से शेयर करे चाहत हई, अगर हमरे बाती से सहमत होइहें तो कमेंट कइके जरूर बतावत जइहें। एक चीज ध्यान दइहें बहिनी लोगे कि अगर जेकर मनसेधू एक सावन होई गे, एक तीज होई गवा, एक करवा चौथ होई गवा, अगर ऐसन ऐसन पर्व पे, एक दीपावली होई गवा, होली होई गवा, अगर ऐसन ऐसन पर्व पे अगर मनसेधू लगे नाई आवत बा, अगर नाई आवत है, उनका कमाई कमाए के पड़ी है, तो एका जान लिहीं बहिनी लोगे कि कउनो सौतनी के चक्कर में जरूर पड़ गए बाटे मनसेधू। तो बहिनी लोगे हमरे बाती सहमत होइहें तो कमेंट कइके जरूर बतइहें। पिया जी न जाहियो नए पुरबवा, आई हो रामा जाहियो नए पुरबवा, जहाँ बंगलिनिया बसे हो राम। कारी कारी आँखिया से बंध छुरिया, आई हो रामा आँखिया से बंध छुरिया, देख नजरिया लड़ावे हो राम। पिया जी न जाहियो नए पुरबवा, आई हो रामा जाहियो नए पुरबवा, जहाँ बंगलिनिया बसे हो राम। अब आई बड़की जिज्जी, अकेले अकेले मार हाँक डारती अहा। अरे उठ गईस रे ललकी। तो कही बहिनी तोहरे लोगन के आज सुबियरे ना होए, हमहिन का कुल करे के पड़े। चलो उठ गऊ, अब सहारा मिल जाए तनी। ए बड़की जिज्जी, सहारा तो हम दइन दियबे, लेकिन खेते जाए के ताईं हमका ना कहियो, ठीक है? अबहिन काल्हि हम फेशियल कराए का है, अब हम हुआँ घामे में आपन चेहरा झौंसावे ना जाब, बताई दीत हई। हाँ, हुआँ हमार 4 दिन बाद मनसेधू आवे वाला बाटे, तो चली हुआँ आपन चेहरा झौंसाई ली। अब थोड़ी थोड़ी तो निखार आवत बा हमरे चेहरा पे। ले ले ले, हमरे ब्यूटीफुल देवरान के देख लियो। अरे तुहका कवन जरूरी रहा बहिनी फेशियल करावे का, तू तो वैसे ही गोल मटोल लाल टमाटर लागत हियो। हमार बड़की जिज्जी, ज्यादा हमका फुसलियाओ ना, ठीक है? हमका पता है तू हमका फुसलियावत हो। आजकल हमार चेहरा देखे के नाय मन करत रहा शीशा में, अतना खराब होइ रहा है। ऐसे ही फुसलिया फुसलिया के पूरा खेत धान बैठवाऊ, अब ऐसे ही फुसलिया फुसलिया के निरवैबे यहाँ हमसे। हम निरावे उरावे ना जाब बड़की जिज्जी, का जान लियो, ठीक है? हमार मनसेधू 4 दिन बाद आए, अबहिन हम काल्हे जाए के आपन फेशियल वेशियल कराए, अब तनी चेहरा निखार आवत बा, तो हम धान निरावे ना जाबे। हैं, जुड़ार हुए, पानी झिपिर उपिर बरसत रहा तो समझ में आवत, चलो निराय लियो। हैं, नहीं तो तपनी में कानी के जाए हुआँ धान निरावे। बहिनी, अब तू न निरइबू, हम न निराउब, तो आखिर के जाए निरावे? धनवा से ज्यादा खरई लग जाए तो धनवा कैसे उभरे पाए? ओ बड़की जिज्जी, धनवा निरावे का हमहिन तुहिन सट्टा लिए हई का? और केहू घर में ना बाटे? बहिनी, हमहिन तुहिन काहे चलब? अरे मझली के बलाए लियब, हैं, छोटकी आपन बनाए वनाए खाए पिए का। ओ, खाए पी के आराम से चली अइहैं वनहू खेते, घूम टहर जइहैं, आ ना ज्यादा निरइहैं, एक्कै मेड़ा निरइहैं। ए निरइहैं तब ना, जब निदिया पूरा होए तब निरइहैं ना। जाए के देखो, तहार मझिलो और तहार छोटको अबहिन उताने सोवत यहाँ। ठीक है, ये घर में तो काम सिर्फ तुहका देखाए या हमका देखाए, और तो केहू के देखात नाय। अब सुनहु के ताई या तो तू सुनाई जाए या तो हम सुनाई जाई, और केहू के तो मुँह में आवाज बाय नाई सुनावे का, बोलती बाय नाई, सिर्फ हमहिन तोहरिन के आगे सुनाई जात है। काव कहत हइस ललकी, अबहिन दुइनो मिला सोवत हैं। अरे मने दिन कब न निकरा, अबहिन तक सोवते हैं। बड़की जिज्जी, जब रतिया भे जाग के इंस्टाग्राम चलाए जाए, तो भिनौखे नींद थोड़ी न पूरा होइ जाए। सोइहैं दुपहरिया ले, फिर बोल देइहैं मूड़ पिरात बा केहू जगावे जाए तो। मैं तो कभो कभो बूढ़ो के ऊपर शक होत है, जैसे लागत है कि कुछ घोर के पिया दिए रहे। आवा चली देखी तो बूढ़ा काव कहती हैं। ओ बड़की जिज्जी, हमका सुबेरे सुबेरे आपन मूड नाय खराब करे का है। अगर तुहका खराब करे के हुए तो तू जाओ बूढ़ा के लगे, ठीक है? हम चलत है अपने कमरा में। आ सुन लियो ध्यान से, धान निरावे जाए के तहिन तबे आऊ हमका बलावे, जब उनके दोनों जनी राजी होइ जइहैं, नाही तो हमरे कमरा में आयु ना। हमहू चलत है घोड़ा बेच के सोऊ। सैया सवने में हो, सैया सवने में हमरे आवत बाड़े, दिलवा लोभावत बाड़े हो। सैया सवने में घर हमरे आवत बाड़े, दिलवा लोभावत बाड़े हो। सैया सवने में कइके अइनी फेसियल, लेके मेक भर भर, कइके अइनी फेसियल, लेके मेक भर भर, अपनी चाहत से हमके जगावत बाड़े, सवने में आवत बाड़े हो। हमरे दिलवा पे कयामत उठावत बाड़े, सवने में आवत बाड़े हो। ई ला बहिनी, अब ना तो तब बना। इनके सैया आवत बाड़े, उनके सैया घरे बाड़े, उनके सैया इधर उधर में बाड़े, हमरे सैया लंदन बाड़े। तो का करी बहिनी, हमरे ही सबसे ज्यादा खाई थी कि हमरे ही सबसे ज्यादा खवारा है। हमहू चलत हई नहाए धोए के बैठब, का करब। अरे बड़की, बड़की रे। भजलिया ना हो नाम, भजलिया ना, राम नाम सखी, भजलिया ना, राम नाम सखी, भजलिया ना, राम नाम सखी। केहू ना सहारा बा, केहू ना सहारा, एही बुढ़ापवा मा केहू ना सहारा, एही बुढ़ापवा मा। ढांचा के ना ढांचा बाटे, नाही बोलक बोली। ढांचा के ना ढांचा बाटे, नाही बोलक बोली। ना केहू आपन ना केहू पराया, एक नाम सहरवा बा। राम नाम जप सखी, राम नाम जप सखी, इहे बा सहारा हो, राम नाम जप सखी। अब अम्मा बलावत रहू हमका? रे बड़की, चाय वाय मिले कि ना मिले, कब से दतैन कुल्ला कई के बैठी है। ए अम्मा, बनावे तो जात रहे चहिया, अब का करी अकेले काव काव कैली? कहत तो हई दुई भैंस हटाई दियो, तू वहू ताई ना नाव लियत यहाँ, कहत यहाँ नहीं चौवा चांगर हुआ अपने घर के हुआ हटाओ ना दूध दहू खाई का। आखिर दूध दहू वाला समैया है तौरे तो झमियाला होई जाए। अब सुबेरे से उठन कुलिन का चलायो बजायो खवायो दुई दुई बोर, नहायो धोयो झाड़ू पोछा मारो, तो का करी अब तुरंते चाय थोड़ी ना धई देबे उठ के। हम सोचत है कि केहू हाथ बटाई लिया करे, खेत तो परा है वैसे धान अबहीं निराय नाय जात बा, अखैया खर लाग बा, काल देख के आवत है खेते से। तो कहाँ गइन मझली सजली छोटकी वटकी, ओन्हन काव करत हैं? उनके सान केहू कई ना लिया के चाही, साथे लपटियाए के। तू जानो करे के चाही कि ना करे के चाही, हम बोलब तो तुहू के बुरा लागे। लड़का उठी रही हैं, आ उनसे कहा तो कहती हैं हम फेशियल कराए ही, हम जाबे ना करब खेते कारी। आ उनके दोनों जनी अबहीं सौते हैं, तो हम केका केका जगावे जाई? जाए हलवाइन का बिटिया, ई सोवे क टेम आटै, मने दुनिया पूरा जाग गई बाटी। अबहीं उनका समन का सुसुआ के जौन हुए नीन भरे के बच्चा भया है। हैं, हलवाइन का बिटिया, अरो का बताई थी हम। हम चहिया बनाए लाई अम्मा? नहीं, चहिया रहै दिया बनावे का तू। तो रहै दिया बच्चा चाय बनावे का। नहीं तोहक लागे ना भारी पड़ जाता है। एक काम करो ना, हम खुदे चाय बनाए के पी लिया। हमका केहू के जरूरत ना है, हमका चाय बनाए के दिया पिए का। मने खराई होत बा कब से। आ 3 दिन से खोखी खांसी वैसे आवत है, जुकाम धई के साटे है। केहू के जूने ना होत बा कि एक कुल्हड़ चाय दे दी बूढ़ पुरनिया मनई। अरे सबका इहे दिन आवे वाला है, चिंता ना करत जाओ। इनका अकेले तू सुनाइयो, हमरे पेट भरू सुनाए सुनाए के। तो यहाँ से जाओ, का करे खड़ी होई के सुनती हो? जाओ यहाँ से, भागो, तू जाओ। न करे के हुए करत जाओ, जवन न करे के हुए न करत जाओ। हमार का, हम तो वैसे 4 दिन के मेहमान है, तोहरे सन के खवाई पियाई पे तो दुइये दिन में टपक जाबे। हाँ। काजली, ए काजली, उठत हइस कि नाय? उठ जा हलवाई के बिटिया, उठ जा। तोहरे सबन के चक्कर में ना हमहू बोल खाए जाई थी। अब बड़के पतोह कब से उठी है, सबरहिन से कुल करत धरत बा। तोहरे सबन माई लोगे सिर्फ बैठ बैठ सुसुआओ आधी आधी रात हो हो करो। तब को भाई सुबेर भिनौखा सुसुआओ। ई नाय कि जल्दी जल्दी झटापट कुल कई के आपन खेतो बारी काम निमकाए लिए। हाँ। तो हलवाई के बिटिया की धरी अकलियाड़ा, अब्बे यक्के लात के मारे अब्बे नींद ओद भाग जाए तहार। अरे मम्मी जी, तुम भी मेरा नींद खराब कर देती हो। अभी आधी रात को तो मैं सोई, हैं? और भाई सुबह हुआ नहीं, अभी 8 नहीं बजे, चौ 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 मेरे सर के पास करने लगी चिड़िया की तरह, चे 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 करके। ज्यादा हमसे अंग्रेजी ना बोकियो, बताई दी थई तुमका। हैं, नाहीं त एक्के मिनट मा ना तहार सगरा अंग्रेजी ना बोक के धई दिया बाय, बताई दी थई। तीनों मिलिन का बोलो, गरियायो कुलिन गए हैं खेते, और जतना घर के काम बचा है, सगरो काम कइ लिहो, बताई दी थई तुमका हम। अब पहिले हमका चाय बनाए के कुल्हड़ दियो। मेरी जिठानी बना के दी नहीं तुमको चाय? नहीं, तोहार जेठानी लोग तोहार नौकरानी हुए ना, तो का एक टहल तेरे न तोरे पड़े घरे का। ज्यादा अंग्रेजी बोकियो ना, बताई दी थई। सीधे चाय बनाओ, घर के कुल टहल कई के, अब पानी लेके उन्हन के लेके जाए खेते दे के आओ, बताई दी थई हम। तो ये सब नहीं आता है करने, ठीक है? मैं भी खेत में जा रही हूँ। पै चाप चल के चूल्हा जला खाए के बनाऊ, बताई दी थई तोहका। अब बनाए बेटवा के लगे फोन कई के, आ तोहका अब लठुआई डारे बेका जान लिहो। हाँ, अबहिन का हमका समझिए ना आए हो तू। मतलब के चाय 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 बोलती रहती हैं, ना कुछ समझने को ना बूझने को। उठ जाती हैं सुबह से, मैं चूल्हे वूल्हे पे खाना नहीं बना पाऊंगी, ठीक है? का करे जाना थे तो? बकैती करे जाना थे सिर्फ। चल के चुप्पा चाप बनाओ, और नहीं तो उठा ले झोरा झंखड़ी, जहाँ मन कहे तहाँ जाओ, भाग जाओ हमारे घरे से, ठीक है? यार, ये बुढ़िया सठिया गई है क्या? अगर ऐसे सठिया जाएगी तो मुझे घर से निकाल देगी, मैं कहाँ जाऊंगी? मैं तो अपने मायके से भाग के आई थी, और ये भी निकाल देगी तो मैं किस जगह जाऊंगी? जमाना इतना ज़्यादा खराब है, जो कह रही है चुपचाप मैं कर ही लेती हूँ। अपनी जेठानियों को मुझे पलझा कर रखना पड़ेगा, नहीं तो इस बुढ़िया की चलती है इस घर में, मुझको तो एक ही दिन में धक्का मार के निकाल देगी। चलो ठीक है मम्मी जी, मैं बना ही लेती हूँ खाना, पर मुझे चूल्हा जलाने आता नहीं, तो थोड़ा आप मेरी मदद कर देना, तो हो जाएगा। गई ना औकात पे, चलो। मेरे पिया गए हनीमून, वहाँ से किए हैं टेलीफोन, तुम्हारी याद सताती है, तुम्हारी याद सताती है। अरे बहिनी, यादे सतावत है, आवत तो ना आया है। ऐसे पिया कौन फायदा? अरे हमरे पिया का देखो, हमार पिया ट्रेन में बैठ गए हैं, आ काल पहुँच जइहैं। आने वाले आ गए, आने वाले आ गए, चूड़ियाँ खनकी खनकाने वाले आ गए, चूड़ियाँ खनकी खनकाने वाले आ गए। दिल मेरा धड़का है धड़काने वाले आ गए, चूड़ियाँ खनकी खनकाने वाले आ गए। ए पिया का याद सतावे, तहार चूड़ी खनके और बाकी सब जाए भाड़ में। ए बड़की जिज्जी, काहे इतना छिनछिनाती है? अरे बड़कउओ का कह दा आए जाए सावन में मेहंदी लगावे खातिर। ए बहिनी, इतना बढ़िया नसीब तोहरे बड़की जिज्जी के नाय है कि एक टेलीफोन करियो तहार बड़कऊ आए जाए। ए बड़की जिज्जी, कही से तो फिट रहा करो, तनी खाए पिए का कम कर दिया करो, तनी मेकअप सेकअप करावा करो ब्यूटी पार्लर जाए के। हाँ, आदमी का अपने बस में रखे के औरत के पास यह एक तो तजुर्बा है कि सज संवर के रहो। देखो हम कैसे रही थी, अरे आपन आपन आदमी तो आपन, दूसरो केहू देख के लोभाई जात है हमका। अरे बहिनी, ई जलवा तुहिन बिखेर सकत हो और केहू नाई। ई सब जलवा बिखेरे का हमरे लगे इतना नाई बा टाइम। गोरू बर्धन से फुर्सते नाई मिलत है, कहाँ से सज संवर के टाइम बा? हे बड़की जीजी, तनी तू आपन वाली गनवा गाय देती हो, अपने सुनाई दियो। बहिनी लोगे, तोहरे सन के गाना रहत है तो तोहरे सन ले रहत है, और हमरे लगे उहे गाना रहत है जवन सबके ताइन रहत है। ए बड़की जीजी, उहे सुनाई दियो ना जवन सबके ताइन रहत है। अब की सावन में हो सजनवा, बोला घरे कब ले अइबा ना। अब की सावन में हो सजनवा, बोला घर कब ले अइबा ना। अब की सावन में हो सजनवा, बोला घरे कहिया अइबा ना। बोला घरे कहिया अउबा ना, बोला घरे कहिया अउबा ना। अब की सावन में हो सजनवा, बोला घरे कहिया अउबा ना। अब की सावन में हो सजनवा, बोला घरे कहिया अउबा ना। पूड़ी कचौड़ी के जवन बनायो, पूड़ी कचौड़ी के जवन बनायो, बोला पिया कब ले जउबा ना। अब की सावन में हो सजनवा, बोला घर कहिया अउबा ना। अरे पूड़ी कचौड़ी के जवन बनायो, पूड़ी कचौड़ी के जवन बनायो, बोला पिया कब ले जउबा ना। अब की सावन में हो सजनवा, बोला घरे कब ले अउबा ना। सोने के गेड़ुआ में गंगा जल पानी, सोने के गेड़ुआ में गंगा जल पानी, बोला पिया घुटबा की ना हो। अब की सावन में हो सजनवा, बोला घरे अइबा की ना हो। लौंग इलायची के बीरा बनायो, लौंग इलायची के बीरा जड़ायो, बोला पिया कुछ बाकी ना हो। अब की सावन में हो सजनवा, बोला घरे अइबा की ना हो। लौंग इलायची के बीरा जड़ायो, लौंग इलायची के बीरा जड़ायो, बोला पिया कुछ बाकी ना हो। अब की सावन में हो सजनवा, बोला घरे अइबा की ना हो। अपनी निंदिया के कइ लिया दवाई पिया के तुहें जगाई पिया ना। अपनी निंदिया के कइ लिया दवाई पिया के तुहें जगाई पिया ना। एक तो गोदी में गधेला, दूसरे सासु के झमेला, सासु के झमेला पिया, सासु के झमेला। तीसरा रोज रोज हो, तीसरा रोज रोज तोहके के जगाई पिया, कइ लिया दवाई पिया ना। अरे मेरी तीनों जिठानियों, इतना हक्का बक्का मत हो। हमको सासू माँ ने सिखाया, हमें नहीं आता है ये सब गाना, बस इतना ही आता है, इतना ही सीख पाई हूँ। और तो और आज चूल्हे पर खाना भी बनाना हमें सासू माँ ने सिखाया। चलो, आप लोगों के लिए अच्छे से पकवान बनाए हैं हम। और का का सासू अम्मा सिखाइन तुहका? और सिखाई सासू माँ ने कि अपने जिठानियों का कैसे इज्जत किया जाता है, कैसे मिल बांट के काम करना चाहिए और टाइम से सोना चाहिए, टाइम से उठना चाहिए और अपने घर में छोटों को प्यार देना चाहिए, बड़ों का इज्जत करना चाहिए। तभी ससुराल में बढ़िया से टाइम बीतता है और घर में सुबह उठने से लक्ष्मी भी आती हैं और सेहत भी बरकरार बना रहता है। बहुत कुछ ने सासू माँ ने हमको सिखाया। अब चलिए, आप लोग घर पे खाना खाते वक्त बताएंगे सासू माँ ने हमको क्या क्या सिखाया। सासू माँ तो आज बहुत कुछ सिखाए देन तुहका, लेकिन एक चीज आज हमहू तुहका सिखाई थी। वो क्या चीज? आज से हम तीन नहीं, चार बहनें हैं। तो आप हमारे जैसे बोल लेती हैं। हाँ, थोड़ी बहुत खड़ी हिंदी हमको भी आती है। और तो और हमें भी आता है। हाँ, तो क्या हमें नहीं आता है? हमें भी आता है। फिर तो बहुत अच्छी बात है। कुछ हम आप लोगों से सीखेंगे और कुछ आप लोग हमें सिखाएंगे और ऐसे ही हमारा परिवार बढ़ता रहेगा, मिलजुल कर चलता रहेगा। ओ, अपने निदिया के कइ लिया दवाई पिया के तुहें जगाई पिया ना। एक ननदी में गधेला, दूसर जेठन के झमेला, तीसरा रोज रोज हो, तीसरा रोज रोज तोहके के जगाई पिया, कइ लिया दवाई पिया ना। नहीं मेरी बड़ी बहनों, ये गाना नहीं आज मैच कर रहा है। क्या? स्वर्ग से सुंदर, सपनों से प्यारा है अपना घर द्वार, अपना घर द्वार न छूटे, किसी का प्यार न रूठे। भाई बहने लोगे, आप सबको हमारी वीडियो कैसे लगी, कमेंट करके जरूर बताना। हाँ, अगर चैनल पे नए हो तो प्लीज चैनल को सब्सक्राइब कर लेना।